ए, इधर आओ। हाँ साहब। ओ लल्ला दुबे के घर कौन है? अरे साहब, है कहीं जाइए तो नंबर 2 वाला घर उन्हीं के। अच्छा। आज झगड़ा उगड़ा भइ रही का? हाँ, हाँ, जी, जी। हाँ साहब, यही से का, वो। चलो। क्या मामला है? हाँ साहब, नमस्ते। साहब, ये है। साहब, साहब, हमरे पटीदार जने हैं पप्पू। साहब, हमका बहुत मारे आए। ये माटी दबाए रहे साहब, ये माटी में देखा काट काट गिरा जाए साहब, रोकत है मारे ला, हमका फरुआ ला मारे हैं साहब, देखा यार साहब। तो क्यों मारा आपने? साहब, देखा था माटी गिरवाए हैं और पानी में काटत है, नहीं कहीं झगड़ा भय साहब। तो साथ लगेगा तुम्हारे ऊपर, समझ में आ रहा है नहीं? साहब, गुंडा इस जगह तो है। हाँ, मुझे भी लग रहा है। इसको ले चलो। चलो, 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 चलो। अरे, ये बदबू कैसे आ रही है यार? अब साहब, जो ना हमरे बवासीर बा है, उन्हीं से साहब गाड़िया बाहर दिया हुआ गंधा से। खर्चा हुआ दे दी। खर्चा बर्चा लगेगा, जो खर्चा हो जाए, सब तुम्हारा काम हो जाएगा। अरे, कितना लगे साहब?